बियाहवा तो होइ गए, कहूँ लड़की देखे हा तू? हाँ। कहाँ देखे? पुणे भार में। बाराती करे, अच्छी लड़की रही, तो हम कहा था वही से बियाह कर ली, लेकिन नंबर अम्बर लेके धरे ही, जैसे मोबाइल मिले वैसे बात करे वैसे। और जावे बियाह करो, घर वाले से कह दो। और तू कहाँ करबा? हम तो भैया पूरे भार में देखे ही। बात कर ले यार घर वाले से। हाँ। का कहे? कहे मोबाइल। अच्छा, तो मोबाइल ये मिले, हमहू कहबे अम्मी से, कहते, "मम्मी, हमरो बियाह करवावा।" चल। भैया, एक जने पूरा, एक जगह हम बारात गए रहे, वहाँ लड़की देखी ही कुले भार में। बस। और उससे बात कर ली। हमहू देखे ही लड़की बा। कहाँ देखी यहाँ? अरे, सुल्तानपुर में बहुत गजब रहे। अच्छा। हम कहत रहा वैसे बियाह के लिए, लेकिन घरे वाले मनते ना रहे। अब तू मना लिए अपने घरे वाले का? अच्छा, तो हमहू मनाई, जैसे मोबाइल मिले वैसे बात करब और फिर आवे बियाह कर ले। घरे वाले के मनावा जी। ठीक है भैया, कौन हुए, हुई हुए। हाँ, चल, घर। हड़बंगिया। का? तुहसे कौनो चीज से मतलब है? नहीं। 10 बजे तक तू सोवत है, हाँ, न तू खेती से मतलब, न तुहका बकरी से मतलब, न तुहका कौनो चीज से, न एक दिन का काम करा, न तू पढ़े जा, का चाहत हा तू? जब तक ले हमार बियाह ना करउबा, तब तक ले हम कुछ ना करब। ना पढ़े जाब, ना खेती करब, ना हम बकरी खोलब। एका ठान लेहे हा? हाँ। बियाह जब तक न करबे, तब तक कुछ न करबा। ना करब। बड़ी परेशानी है। चूतिया बना के रखे है 15 का। अगले महीना, अगले महीना कब करबा बियाह? अरे तू कमवा करबा तबे त करबे, कुछ कमाई देबा तबे त करबे, कहाँ से करी? पहले बियाहवा करा तो कमवा करब। अच्छा तोहार कर दे दिया। भैया तू पहले, न तू पढ़बा, न तू बकरी चरउबा, न तू खेती बाड़ी काम करबा, आखिर ऐसन होइ जाए बियाह, जेका लउबे कमा के खवावे के पड़े कि ना? पहले तू बियाह करा तो खेती वेती करे ना तो ना। इनका रहा तू, इनके सथवा रहा का कुछ सिखावा करा भैया, इनका बतावा करा। हमहू बियाह करब अपने बस पूछ। जानत है? तुम करबा? हाँ। वो देखा। का कहबा अपने अब्बा से? कहब हमहू बियाह करब। जा, जा भैया, करा बियाह, जो आजादे है, हमरे सबके कहे में ना है ना, करा जौन मन का है। ते ना मत अपने सब घरे चले जा, तू अपने घरे कह दे, हम अपने घरे। जब तक ले अपने सबके बियाह ना करे ना, तब तक ले अपने सब ना स्कूल जाओ जा, ना खेती करा जा, ना पढ़ा जा। चल।